अरे मोरी माई रे माई, बनवारी के सरसैया ढोवत रही, जाई देखी त कुल ढोए लाइन कि नाय। हाँ, नहीं त पहिले जोताई के उर जाए, जोन्हरी बोई देइहैं, त हमरे पिछड़ी जाए। हाँ, त उनके पहिले तैयार होइ जाए, जोन्हरी वोन्हरी उनके गेदहारे खइहैं, त हमरे ललचियइहैं, गेदहारे जाई देखी त। ए दुलहिनिया, दुलहिनिया, मोटकी, ललकी, अरे निकरा बहिनी, खायू पियू कि नाय अबहीं? अरे हे जिज्जी, चला, सासू अम्मा बलावत है बहरवा, चला देखा जाए तो, काहे गोहूँ काटे तो नाय जाती है। हाँ, हाँ, चलो ललकी, देखा जाए तो। खाई ले हमरे सब सासू अम्मा, का कहत रहे हो? गोहराई हो? हाँ, हाँ, दुलहिनिया गोहरायन तो। का करे गोहराई सासू अम्मा? अरे हम कहेन दुलहिनिया कि जौन सरसैया ढोई के लावा गवा बा। अब यहीं चुप्पे में खड़ी रहबा। और देखबा, हमरे बड़की जिज्जी बनवारी क माई काव काव करत ही। जैसे जैसे जवन जवन करिहैं, वैसे वैसे हमहू करबै। काहे से भाई हम खेती बारी कारबार करे नाय है, हमरे समझ में नाय आवत। तो ये नहीं कभी देखी देखी करब, पूछ तो सकी थी नाय, काहे से भाई झगड़ा होइ गई बा, अलगी बिलगा होइ गई बा, तो अब ही तो नहीं न पूछ सकी थी। तो ऐसे आड़े आड़े देखी देखी, इनके देखी देखा हमहू करबै। हाँ, तो सरसैया ढोई के लावा गवा बा सासू अम्मा, तो काव करा जाए? हम कहन दुलहिनिया ना कि एका पनिया लाई के बल्टिया का पनिया एका दहाई दिया सरसैया, अब ओकरे बाद एका खूब बढ़िया से ढाँकी तोपी दिया। ममसै, यहरी ममसै, और वहरी ट्रैक्टर का बा खेते में जोतत बा। और चला कौड़ी लिया जोन्हरी का बिया और उर्दे का बिया, और बैठाई दिया जाए। और जइया तोहार चाची न जानी पावे, अब वही सरसैया खेतवे में काटे हैं, अपने सब ढोई ले आए हैं। कहा सासू अम्मा, उर्दो कौड़ी लिए, जोन्हरियो कौड़ी लिए। हाँ, हाँ, दुलहिनिया कौड़ी लिया जा। आओ, एका पहिले चला ढाँकी दिया, ले आवा बाल्टी के पानी, एका ढाका दिया, ढाँकी तोपी दिया, और चला उर्द बैठा दिया जाए, जोन्हरी बैठा दिया जाए। जइया अपने अक्सर ही होइ जाए, पहिले बैठा दिया जाए तो अपने पहिले होइ जाए। पहिले खात के बाद जाए, चुरे के खाया, भूज के खाया। अच्छा, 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 सासू अम्मा, ठीक बा, चल फिर। अच्छा, हे ललका, तू जा बहिनी, ओ जोन्हरी कौड़ी लिया, उर्द कौड़ी लिया, हम पानी लाई, एका ढाका के ढाँक दिए सरसों। अब ओकरे बाद चला गोहूँ काट लिया जाए। अब गोहूँ काट के, आ तब के सरसों पीट लिया जाए। सरसों पीट के ओकरे बाद घर से गोहूँ दाई लिया जाए, ट्रैक्टर मंगाई के, ढोए के लाई के घर में धई लिया जाए। आ जब लग गोहूँ दाई और ढोए, तब लग तो जोन्हरी और उर्द जान आए। हाँ जिज्जी, सही बतायू, दिमाग तो बहुत बढ़िया लगाए है। अरे भाई, चाची के तो सरसों काट के वही खेत में छोड़ आया है, अपने सब कुल ढोए लावा गवा। चला एका ढाँकी तोपी दिया तू, हम जाई उर्द कौली, जोन्हरी कौली। हालांकि चला तीनों जनी बैठाई दिया जाए, ओकरे बाद चला गोहूँ काट लिया जाए। हाँ, जा ललका, जा तू ओका कुल कौरा, हम बल्टी लाइके एका ढाका रखा है, ढाका तोपत है। अरे मोरी माई रे माई, हमका तो कौनो पता ही नहीं रही कि सरसैया कुली ढोए लाई, इनके तो ये देखा लाई के गांजी लिहिन मोहरवा पाए। आ तब के भी ये कि जाता है का ढाका ही तोपे। जाई हमहू दौड़ के जाई कह दी हमरे पतोहिया के बलाई ली, बिटिया के बलाई लाई, जाई हमहू सरसैया ढोवाई लाई, हमहू ढाकी तोप दी भी हुए के। तब के हमहू कह दिए कि उर्दा उर्दा कौरी लिए जोन्हरी ओन्हरी हमरे जाई बैठाई दिए। हाँ, नहीं तो इनके पहिले हो जाए तो इनके पहिले खाए लगी हैं। हाँ, तो हमारे गेदहारे ललचियाई हैं वहीं। ठीक बा जिज्जी, हम जात हैं, ओका कुल कौरी लिए देवा, और तू लाई के का ढाकार के पनिया, ओका सरसैया ढाक दिया बढ़िया से। हाँ, हाँ, दुलहिनिया, एकदम गाफिल ना पड़े के बा, ऐसा है तो काहे से कि जाने पता ही है, चैत लाग बा, देखतिया हो, वारी से बादर उठत बा। कहियो वहरी कजरी लागत बा, कहियो वहरी कजरी लागत बा। और बरस जाए तो जान लिया, गोहूँ बर्बाद हो जाए, तब तो उखड़ी जाए, कटबै न करे एक तो। चला फटाफट काम करा, जुटी रहा ऐसा है तो चैत लाग बा ना, सुता उता ना। आ जई दिन लागे, गोहूँ सरसई मने एका कुली कई लिया, हाली हाली बोए बैठा लिया, काकरी बैठा लिया, खीरा बैठा लिया, जोन्हरी बैठा लिया, उर्द बैठा लिया, और सरपुतिया बैठा लिया, नेनुआ तरोई बैठा लिया, कोहड़ा बैठा लिया, लौकी बैठा लिया, सब बैठा के काम खत्म करा। ठीक बा जिज्जी, चल भाई हम भाई बिया कुल कौरी डारब। अब तू जिज्जी पानी लाइके का ढाकार के और ढाक दिया सरसों। ओकरे बाद चला उर्द, जोन्हरी, खीरा, काकरी, लौकी, कोहड़ा, तरोई, नेनुआ सब चीज बैठाई दिया जाए। अब जानी बड़की जिज्जी, अब ओकरे बाद चला जाए तीनों जनी जुट के गोहूँ काटी डारा जाए। अब ओकरे बाद ट्रैक्टर वाला के वही खेते में डाल दिया जाए। अब ओकरे बाद गोहूँ लादी लादी उठाई लावा जाए। तब भूसा जाही दुइ चार दिन के बादे लावा जाए, कौनो बात नहीं ना। हाँ, जा ललकी तई, जा कौर भूजा, हम जाते पानी लाई के कढ़ा कारी थी। हाँ, हाँ, पतोहिया, ऐसे पनिया बहाई दे, ऐसे ऊपरा। सरसैया के ऊपरा पनिया बहाई दे, ऐसे भीग जाए सरसैया। और ला चार बाल्टी बहाई दे, ओकरे बाद लाई के ढाँकी दे। हाँ, हाँ, सासू अम्मा जब बताई दियो तो अब हम भिए दिए, चारी बार से भिए दिए भाई। ओकरे बाद लाई के ढाँकी दे ये का बढ़िया से। ए, हियाँ ऊपर से छोड़ दी, तरा तक का वैसे चला जाए, पनिया भीग जाए सरसैया। चला भिए दे हम सरसों, और जाई लेके आई कुछ ओढ़ाई दे, ये का ढाँकी चोप दे बढ़िया से। हे सासू अम्मा, जवन उहे धतिया धरी बा, वही ले लेके ढाँकी दिए ना, जवन पहिरी ना जा धरी जा धतिया। हाँ, हाँ, पतोहिया, वही ले लेके ढाँकी दिया। देखा सासू अम्मा, ऐसे ढाँके है, ठीक है भाई? हाँ, हाँ, दुल्हनिया, ठीक है भाई, ढाँकी दिए तो बहुत बढ़िया से ढाँके है। बस अब चला उर्द, जोन्हरी और काकरी और खीरा और लौकी और कोहड़ा, तरोई, नेनुआ, सरपुतिया सब बैठा लिया जाए। अब ओकरे बाद में चला गोहूँ झटपट काटी आवा जाए। कोहो सासू अम्मा, हमरे माई वाई तो बियावा कौर के नाई बुआवती रही, ना उर्दई ना जोन्हरिये, अब कौरे पर जाने। बक पागल ही नहीं के, तुहई कवन पता। जब तहार चाची है ना, नहीं हमार। वही हमका वना तिरातिन का करती है, का नहीं करती है। वही के मारे झूठे मानी कहे नहीं, ललकी से मिनहा कई देहन बदिया में कौरे वौरे ना, आ चला बैठा आई अपने सब। आ जइहे तहार चाची जवनी है ना, बहुत हमार देखी दाखा नकल कराथिन। हाँ, तो जइहे कौर के ले जाके बोए बैठा दिए, कुछ जमाबे न करे। अच्छा, अच्छा, सासू अम्मा, तबे तो कही कि काहे का सासू अम्मा कहत हैं कि कौरी डारा बियवा, हमरे माई वाई के नाई कौरी के बोए बैठाए जात। हे, देखा गेदहरा आई गए। हे, हे, गेदहरा, हे, केकरा घर का हुआ आया हमार महारा खोद डारा। अब दसा देखा ले, या कहता हम अबहीं नौसिखी हैं, हमें कुछ पता नहीं ना खेते बारे के बारी में। आओ, उहे वनावा करी थी कि जेठानी हमरे जैसे जैसे करे वैसे वैसे हमहू कई डारी। अब घर दुआर लीप ऊपी के गयन, कहन चला सरसों काटी आई, तब लगा झुरान रहे महार। अब आई के नहीं आपन ढोई के लाई के गांज दिया जाए। ए, हे जोखरी, हे जोखरी, उठ के भागू कि ना भागू, ना पकड़ के बैठा पटका ना, यही जियरा निकल जाए, हाँ नहीं तो। ये तना में नहा से हम रातिन के उठन लीपेन ऊपेन पानी ढोए ढोए, और ये के सब कह दिया कुल हमार महारवा में डारत है। भाग, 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 ये से भाग। सरसों धरा की ताई तो हम इतना मेहनत से बहारे न लीपेन, बतावा। अब यह तो देखे हमारे देह जरा था, ये खिले तोहरे सब जन वीडियो देखा था। अपने अपने गेदहरा का रोकी ना पाई है। आई के हमरे मारे बा खेली है हरदम। अब खेला थिन ठीक है करा थिन। आ इतना मेहनत से लीप ऊप के गए सरसों काटा देखा था, तोहरे सब देख लिया। कुलिया खोद डारी। हाँ नहीं तो। भाग जाए ये से ना उठा उठा पटकम ना जियरा निकरी निकरी जाए। हाँ, एक तो चाहिए तो लागबा दुनिया टहल। आ ये गेदहरी गेदहरा और के ही उतपात करत हमरे मुहारे पे। हाँ नहीं तो। रह जा तू उठबू ना ऐसा। खोदम ना बंद कर दिया। रह जा वो झोटा पकड़ी तो हर तबे पता चले। ए जेठानी भागत है कि ना हमरे मुहारे पर से? चली जाइए तो ना उठाई फेंका बना। मरी जाबू, हाँ ना, इते तरह मेरे से हम लीपे ना के सरसों धरा की चाहिए, और सब जनी जुट के खोदी डालू हमार महार। ए दुलहिन, दुलहिन। ए बिट्टी। कहाँ माई गोहराए है? कहाँ माई गोहरावे लागे? अरे बिट्टी, हम कहन कि तोहरे बड़की अम्मा सरसैया कोई ढोए ले आइन। और अपने भौजी का बलाओ, जल्दी खाए लिए, चलो सरसैया अपने ढोए लावा जाए। अच्छा माई, रुक जा, भौजी गोहराई। भौजी रे, ए भौजी, खाए रहे खाना? हाँ, खाए रहन बिट्टी, का बा? अरे ये दुलहिन, बनवारी का माई सरसैया सब ढोए लाइन, अपने सब काट काटी चला आए हैं। अब सब ढोए लाइन, महरवा पर गांज लिहे हैं। या दुलहिनिया, हिया बताई। का है सासू अम्मा? अरे दुलहिनिया, बनवारी का माई कुली सरसैया ढोआए लाइन, अब वही महरवा पर गांज लिहे हैं तर ऊपर। अब जाने दुलहिनिया, अब तउके कहिन कि लाई के पानी यह का दहकारी के तउके ढाँकी दिया। अब चला उर्दे के, अब जोन्हरी का बिया कौरी लिया, चला बैठाई दिया जाए। उर्द बैठाई दिए, जोन्हरी बैठाई दिए, और कहाँ करी खीरा, नेनुआ, तरुई, लौकी, कोहड़ा, सरपुतिया, नेनुआ, सब चीज बैठाई दिए। गई निमन के कुली घर है, ढोए के लाई आइन, चला गई बैठावे हमारी जान, कहिन कौरी लिया कुली बिया, चला बैठाए आवा जाए। अरे मोरी मैया रे मैया, आ सासू अम्मा, चली गई बड़की बूढ़ा के ढोए लाई ने बिया बैठावे चला गई, जोन्हरिया ओन्हरिया उर्दा उर्दा। अरे राम रे राम, तब तो सासू अम्मा मन के पहले फरी जाए उर्दा। तो चला अपने सब ढोए लावा जाए, अपने जोताई के बैठा दिया जाए, जोन्हरी बैठा दिया जाए, और उर्द बैठा दिया जाए। और ओ सासू अम्मा कहत रही, बड़की बूढ़ा कहत रही कौर डारा बियावा। हाँ, हाँ, पतोहिया, कहत रही बियावा कुल कौरी डारा। हवाई के मारा हम मनावा करी थी, मनावा करी थी कि बनवारी के माई काव काव करे जाती हैं, वैसे वैसे हमहू कई डारी। जाने दुलहिनिया, अब आई हम दियस परदियस मा रहत रहन, खेती बारी किहे नाई है, वैसे हमें कुछ पता नाई चलत। हो, अब झगड़ा भाई भाई अलगाई गइन बनवारी के माई, अब हम कुछ करेन धरेन नाई हन, तब वही के मारा अपने घरे मा से बनावा करी थी कि काव करे जात है इनन के कुल घरे काव नाई। तो जानू दुलहिन, चला, चला अपने सब सरसैया ढोए लाई और ट्रैक्टर वाला खेतवा जोताई दिए और चला जोन्हरी बैठाई दिए और उर्द बैठाई दिए, कांकर खीरा बैठाई दिए, लौकी कोहड़ा बैठाई दिए, सरपुतिया नेनुआ तरुई बैठाई दिए और सब्जी तैयार रहे, जोन्हरी तैयार रहे और उर्द तैयार हो जाए। अरे तो सासू अम्मा, अब बड़की बूढ़ा चली गई, ढोए के ले आइन और दहकार के ढाँकी तोपी दीन। अब वहीं अपने खेतवन परी बा सरसैया, तवन के वैसे वसरी बैठ जाए। अपने वैसे पिछड़ी के बाबा, अपने पिछड़ के वैसे बैठे। अच्छा, कौनो बात नहीं सासू अम्मा, चला तैयार हुआ, चला ढोए लावा जाए। आ तीन जने तो बनहु के है, तीन जने अपने होई। उनके ढोए लाइन तो अपने काहे के बाकी लगावा जाए, चला अपने ढोए लावा जाए। ढोए के लाए के धई दिया जाए, और अपने भी उए दिया जाए। आ तब के लावा जोन्हरिया उर्दा कौरी डारी, चल के बैठाई दिए फटाफट। माई रे, हे माई, कौर के बुआवा जात है, कौरा जात है, जवन ओका चबावा जात है। उ तो दाना रहत है, कौरी लिए चबाई लिए। कौर के बुआवा जात है। हाँ बिट्टी, अब हमका तू का कवन पता कैसे बैठावा जात है। अब बनवारी क माई कहिन कि जोन्हरिया कौर लिया, उर्दव कौर लिया, चला बैठाई दिया जाए। और उनके सब ढोए ओए के सरसों वरसों धाई लिहिन, मुहारे पर गाँजे अहैं, जा देखि आवा चाही, हम झूठ नाहीं कहती हैं। का जानी सासू अम्मा, हमहू त नाहीं जानी। हमार माई वाई जाए के बैठावत बोवत रहिन, हम तो पढ़त लिखत रहे हैं, हमहू खेती बारी कारबार नाहीं जानी। जब तैयार होइ जात रहा तो भाई खाए पिए वाला चीज जात रहन, तूरी तूरी तारी लावत रहन, खात रहन, जोन्हरी है, छीमी है, और कांकर या खीरा या तूरे जात रहन बैठावे। हमें ना पता बा कैसे बैठावे जात है। ओहई तो दुलहिनिया, हमहू का कौनो पता नाहीं बाटे। चला ठीक बा, चला ढोए लाई, ओकरे बाद भी कौर लियो, चला बैठा दिया जाए अपने सब। तो काहे लखतिया सासू अम्मा, चला अपने सब ढोए लाई सरसैया। हाँ, हाँ, दुलहिनिया, चला ढोए लावा जाए। अरे मोरी माई रे माई, अबहीं एन्हन तो यही से गबई नाई किहे। लाव, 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 बोझवा एन्हन के ऊपर पटक दे, दबाई जाए। अरे मोरी माई रे माई हे, एन्हन कइ दिया खा। अबहीं हम मिनहा कइ के गएन भगाई के। एन्हन फिनू आइ के ही हमरे मोहारा पर खोदत खानत हैं। हाँ, नहीं तो न जानी कहाँ कहाँ के धारा आइ के पहुँचत है हमरे मोहारे पे, इनका जगह रहा था खिया लइका। रह जा भाग्या, नहीं रह जा, रह जा वही खोपड़ाई पटकी बोझ और गटाई वटाई मुचुकी जाए, तब भाई शुद्ध रहबा तोहरे सब। त देखी ना परबा हमरे मोहारे पे, रह जा। अरे हे सासू अम्मा, जब वही के धारा खेलत है, खोद खन दे हैं, तो यही बीचवा में धई दिया। हे यही धई के यही गोदिया दिया, यही रवा पानी ढाका के अपने सब ढाक तोप दिया जाए, गले त पीटा जाए। हाँ, हाँ, दुलहिनिया वही धर, वही पटक दे। ये ना नहीं मानी है ना, ये ना उजड्डी के धारा है। झोकरी झोकरा आया यहाँ, हमरे मोहारे हरदम खेलत रही है। हाँ, नहीं तो अपने नानी नाना के बलाई ना पइहैं सब जनी। ए, ई गिराई दे, नहीं गिराई दे, जा तोहरो सब। गिरौती ना बिट्टी का ताकत यहाँ बोझवा गिरावा, चला फिर ढोई के लावा जाए कुली। सुता उता ना भाई, भाई, चला ढोई लाओ, तो लागे सुताई। लेकिन बोझवा ढोवे में बढ़िया लागत करे भौजी। हाँ, हाँ भाई, बोझ ढोवे में बढ़िया लगबई करा था, काहे ना बढ़िया लागे? काटे के बान्हे के ना पड़े भाई, ढोए तो चाहे दिन भाई ढोवा करे, हमका तो बढ़िया लागत है। अरे भौजी, वो तो हम कहत है, हम तो बढ़िया लागत है। हे, ये जो माई बाटे कहत है कि हमार गोड़ पिराए लाग, हमार हाथ पिराए लाग, हमार गटई पिराए लाग। अच्छा हे दुलहिन, चलो तोहरे सब अटियावा भाई, हम किंची समझाई लिए तब आवत है। चलो भौजी, अपने सब चला जाए, माई के समझाई दे। तब लगे चला अपने सब बोझ बान्हा जाए, तब लगे माई आई जाए समझाई के। पुरनिया है ये का करे? हाँ, तो कहियो जब खेती बाड़ी में काम नहीं करे है, तो का कोई पावे? मैं परदेस में रहती रही, वो बने खाई लिए बस, और कुछ करे ना है, तो का जाने। हाँ, चला बिट्टी, अपने सब बोझवा बान्हा जाए, तब लगे सासू अम्मा आ गई है। जा रे दुलहिनी, अपने सब तो लाइके छाप दिया गबा सरसों वरसों। आओ, जोन्हरी बैठाई दिया गा, उर्द बैठाई दिया गा, आओ, नेनुआ तरुई बैठाई दिया गा, लौकी कोहड़ा बैठाई दिया गा, आओ, खीरा खरबूजा बैठाई दिया गा। आओ, तोहार चाची जवनिया है, सहरवा हुए भाई, वही सहर के, सहर में रहती रही, वही सहरिया हुए। तो अपने बैठा दिया, अपने पहले जामे जाए। अब वही सरसों ढोवे गई, तो कौरी है, पूछी है, जोताई है, तो कहूँ बैठाई है, तो यहाँ पर पहले होई जाए तैयार, खावा जाए बढ़िया, चुरावा जाए नमक डाल के, और भूजा जाए, नेबुआ लगावा जाए, नमक लगावा जाए, और बढ़िया खावा जाए, मजा आ जाए। अच्छा ये दुलहिनिया, अपने सब तो बैठाई दिया गा, अब चला अपने सब अब गोहूँ काट लिए जाए फटाफट। हाँ तो बड़की जिज्जी, चला झटपट गोहूँ काट लिया जाए। अब वही लागे वही खेतवा में ट्रैक्टर वाला के दवाई लिया जाए। आओ, जौने चाची के वैसे पिछड़ जाए, वैसे पिछड़ आए, वैसे पिछड़ जाए। काहे से कि छोटकी बूढ़ा अपने जवन है, वैसा हरौआ हूँ, वैसा हरौआ, जानी बड़की जिज्जी। वही के बारे काम बूता नहीं जानती नहीं खेती बाड़ी वाला। तब जैसे जैसे अपने यहाँ सुनती वैसे वैसे उन्हों करा थी। चलो, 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 केदारो। चलो दुलहिनिया, चला हाली हाली गोहूँ काट लिया जाए। हमन के पिछड़ रहे, पिछड़ के कटबो की है, पिछड़ के ढोबो करी है, तो पिछड़ के जोताई है, पिछड़ के बोई है, बैठाई है, तब उनके लिए तो हुआ करे। अरे मोरी माई रे माई, बनवारी का माई त सरसैया ढोई लाई निकुलियो, कहीं पानी डहकार के ओका ढाकी तोपी दिया। हमहू अपने पतोहिया गोहराई ढाकी तोपी दिए। हाँ, नहीं तो दिए के ढाकी दिए जइया हमरो गली जाए, वही लागे पीट लिया जाए। ढाकी तोपी दिए तो चला यही लागे उर्द उर्द कौरी भूज लिए चले बैठा आवे। अरे मोरी माई रे माई, जेतना काम हमरे बड़ी जनी कई लियती हैं, हम तो बाई थाकी थाकी जाई थी, हमार तो एकदम बेहबाल होइ जाई थी। ला अपने पतोहिया का बलाई ले, सरसैया डहकार के बिये हुए दिए, बिये वो कौरी लिए चले बैठाई दी हमरे जोन्हरिया उर्द। दुलहिन, ए दुलहिनिया। का हुआ माई, हरदम यही जाइत गोहरावती नहीं रहा थी। अरे हे बिट्टी, अरे काहे ना गोहरावा करी, हरदम देखत यहाँ चैत लागा बाटे। अब की अपने सब नवा नवा किसान हैं तो हरदम गोहरावे के परबई करे। जा अपने भौजी का बलाई लावा बहिनी, और सरसैया पानी डाल के डहकारी दिए और कथुआ लेके ढाक दिए और जोन्हरिया उर्दा कौरी लिए चली बैठाई लिए जाए। बनवारी क माई गई न बैठावे उर्दा और सरसैया सब ढोई के लाई के पानी डहकार के ढकाई दे हैं। ठीक बा। कह दिया था बलाइ के, ज्यादा परेशान ना हुआ कर माई, नहीं तो बीमार होइ जाबू। हाँ, नहीं तो। अब इहे आ भाई, देस परदेस मा रहत रहेन, ना खेती करे हैं, ना जानी पाई। अब परदेस वरदेस मा मनई रहत है, खाली बनाइ लिए, खाइ लिए, आपन झाड़ू पोछा उहे लगाइ लिए, और कौनो काम रहत नाहीं। आ हियाँ देहाती मा आवे, देस भरे काम, देस भरे काम, हम बहु बेहबली होइ जाती हैं, एकदम हम थाकी थाकी जाती हैं। का करबै करी, लेकिन ना करी अब्बै, तबौ न हुए। अब जेठानी हमरे गइनी बैठावे उर्द, उर्द जोन्हरी लइके गइनी बैठावे। हमहू सोचत हन कि हमरे सरसैया दहकार के बिये दिए ढोए लावा गा, और कौरी लिए बियवा, और लइके चले बैठाए दिया जाए। भौजी रे, हे भौजी। का बिट्टी, बलाई हू? अरे भौजी, हम ये कहन कि बड़की अम्मा के नहीं सरसैया में पानी दहकार के ढाँक तोप देहे हैं। और कुली घरे उर्दा और जोन्हरिया कौरी लिहिन, ओकरे बाद सब जने बैठावे चला गई। अब उनके पहले बैठी जाए भौजी, तो उनके पहले तैयार होइ जाए। लइहे भूज के खइहे, चुरई के खइहे, अपने पीछे जाए, पीछे के तैयारी हुए। तो वही माई कहती बा कि चला, जरा पनिया दहकार के सरसैया ढाँक दिया, और बियवा कौरी लिया, चला बैठा आवा जाए अपने सब। अरे ठीक बा बिट्टी, ठीक बा, हम लाइके दहकार के ढाँक दियत हैं। आओ, कहाँ बा उर्दा और जोन्हरिया? सासू अम्मा बताइ दिया, अबे हमें झट्टे से कौर लिया भाई, जोन्हरिया उर्दा दुइनो। अरे दुलहिन, हम तो थाकी थाकी जाई थी, किंची ए खटिया बैठ के हम आराम करत हैं। अच्छा दुलहिन, बल्टी एक पनिया लावा, दहकार दिया सरसैया पे, आ कथुआ लाई ढाँक दिया। आ तब के उर्दा और जोन्हरिया वही बाटे चूल्हा के लगा, जा कौर लिया झट्टे से, चला बैठा आवा जाए। हाँ, तो बड़की जीजी देखती है, अमनई को वही निहात बा, देखी दाखा पुण्य, देखी दाखा पाप। अब सासू अम्मा हमरे कुछ खेती बाड़ी काम करे ना आए हैं, इनका कुछ होता ही पता ही ना है ना। तवही बड़की बूढ़ा किया जात हिन, देखा थिन, सुना थिन, का बतलात हैं सब। तब सुन के आवत हिन, तहिया बतावत हिन करे का। आ हमहू नैहरे में रहन, पढ़े जाती रहन, काम बूते खेते बाड़ी में करे नहीं जाती रहन, नहीं देखे रही तो हमही कुछ जानी थी। अच्छा भाई, सरसैया कहती है, बूढ़ा दहकारे के पानी लाई के दहकार के ढाँक दिए। मामा से जाए पीटा पाटा जाए तब। हाँ, हाँ, भौजी, ऐसे ऊपर से पनिया डारी दे, नीचे तक चला जाए। अला भौजी, तो के कथरिया उथरिया ओढ़ाई दे यहीं पर। ये जल्दी से गरमाए के मामा से जाए। वहारी से छोड़ी देहन, हे, यहारी से छोड़ी देहन पानी। आ सब गलगल होइ गए, भीज गए। लावा ढाँक दिए कथुआ लाए। बस ढाँक देहन सासू अम्मा, दिए देहन, ढाँक देहन। अब ये चला बतावा कहाँ धरे, कौर बूझली, चला बैठा आवा जाए। अरे दुलहिनिया, वही चूल्हा के लगा धई देहे है। जा कौरी ले जल्दी से, उर्दा के बियावा बा, वही वही जोन्हरिया के बियावा बा। आ चला तीनों जनी झटपट बैठा आई। उनके गइन बैठावे नहीं तो उनके पहले जामी जाए, उनके पहले तैयार होइ जाए। भाई चला अइहें तूर के चुरई चुरई खइहें, भूज भूज के खइहें, चुरई के खइहें। आ तोहरे सब लालची आवा दिए खिरिए। हाँ तो चला बैठा दिया जाए, अपने सब आ जाए। हम तो कहत हन, ये सासू अम्मा, अउ सरसैया काटिन लावा गवा, छाप दिया गवा बा। अउ चल के खेतवा जोताई के ट्रैक्टरवा बलाए के, अउ जोन्हरिया उर्दा बैठाए लिया पहिले, तब वही लागे गहुआ काटा जाए। जहिया गहुआ काटा जाए, दावा जाए, अउ भूसा फूसा ढोआ जाए, तब लोग जोन्हरिया उर्दा जा नहीं आवे। हाँ दुलहिनिया, हमारे तो जवन बा दिमाग तवन है ये बा, लेकिन हमारा देखी जाता तो हम के दिमाग है जाता बाटे। हाँ देखा, ध्यान बाटे कि सरसैया काट लावा के, चलावा का जोताई के बैठाई लिया जाए, जल्दी जामी जाए, अक्सर ही तैयार हो जाए। चला, चला, ठीक है, चला, बिया लइ लिया, खुरपवा लइ लिया, चला, चली बैठाई आई। चला, चला, दुलहिनिया, चला, हाली, हाली बैठाई लिया जाए, तो वही लागे गोहूँ वोहूँ काटा जाए। हाँ, नहीं तो बैठाई दिया जाए, एक तो जोन्हरी बिये दे है, और उर्दो बिये दे है, फूला बाटे। अब बैठाई दिया जाए, ओकरे बाद गोहूँ 2 दिन, 3 दिन, 4 दिन लाग जाए, काटे और बांधे, ओकरे बाद दावे, फिर भूसा ढोवे, तब लग तो जोन्हरिया उर्दा दुइनो जामी आए। हाँ, हाँ, सासू अम्मा, चला बैठा लिया जाए अक्सरी। पहले बैठा लिया जाए, और सरपुतिया वरपुतिया बैठा दिया, दिया खातू सरपुतिया अक्सरी के तरी महंगी का है। आ सब्जी खाए की ताई होइ जाए, बेचऊ की ताई होइ जाए। हाँ, हाँ, दुलहिनिया, यही झोरवा में कुल बियावा धरे है, जोन्हरी धरे है, उर्द धरे है, सरपुतिया धरे है, कोहड़ा धरे है, लौकी धरे है, खीरा धरे है, काकड़ी धरे है, सब चीज के बिया लेहे है। चला, चला, हाली हाली बैठा लिया जाए। चला, चला, सासू अम्मा, जब कुल बियावा लेहे है, चला बैठा लिया जाए। देखा ता बड़ा बड़ा खुरपा बाटे, अउ मारा जाए, घुसा भी जाए खुरपा, गहरे गहरे बैठा दिया जाए बिया। अब बढ़िया जामे दमगर पियर। हाँ, आनी बहू खावे जाए हिले ना, जोन्हरिया वोन्हरिया। वही के मारा बड़का खुरपा लिया गवा बा। चला, चला, अच्छा सासू अम्मा, चला। ठीक बा दुलहिनिया, हम सब बिया लेहे है, अपन खुरपा लेहे है, हाली हाली चला बैठा के आवा जाए, तई लागे गोहूँ काटा जाए। चला दुलहिनिया, लाइन लगा के बैठी जा, हाली हाली बैठा लिया जाए। आधे में जोन्हरी बैठा दिए, आधे में उर्द बैठा दिए। उर्द रहे सहिना वहिना खाए के होइ जाए, और केवटी दाली खाए के ताई होइ जाए, सब पैंटक ताई होइ जाए, और चाहे बरा बनाई लिए, चाहे फरा बनाई लिए, चाहे सहिना बनावे, चाहे पकौड़ी बनावे, आधे में उर्द बैठा दिया जाए तो बहुत होइ जाए। और आधे में जोन्हरी रहे, कुछ अपने सब खावा जाए, और कुछ भैंसिया खवावा जाए। भैंसिया दूध, जोन्हरिया खाए रहे, भैंसिया तो दूधवा ज्यादा दे। हाँ, तो घलर मलर गारे बल्टिया भरी जाए। अब ये लिए पैसा मिल जाए एक जून वाला दूधवा। ये दुनिया वाला खावा जाए। आ तोहर चाची तो भैंसिया ही नाहीं राखे हैं, वही केका खवइहैं जोन्हरिया, बोइहैं तो। अरे सासू अम्मा, जनतिउ नाहीं, चाची तुहू से चालाकी होइहैं। कहे ये भैंसिया नाहीं न का से जोन्हरिया बैठाइ देई, अउर लइ जाइके बजरिया में बेच लियबै। अब बजरिया में बिकात है भुट्टा, मंडिया में बिकात है भुट्टा। अब तो हमारी चार बार चाहे जहाँ लेके बेचा वहीं बिका जाए। चाहे सड़की कारे भूज भूज बेचा तो 20 रुपया बाली बिकाए, अब बाजार में बेचा तो कुछ कम में बिकाए। ई बाय कि हम ना रहब जाओ, तो दिमाग तोहरे दुइनो जनी के बाय। हमसे ज्यादा ही बा, कम नाई ना। कई लेबू खेती बारी। अरे जोन्हरी बोई लेबू, सरपुतिया, तरुई, नेनुआ, सब बेच लेबू, खाए के टाइम होइ जाए। तब का सासू अम्मा, कुल बैठा दिए, खाए के टाइम होइ जाए, वहीं बेच लिए, पैसा मिल जाए, बिकाए जाए तो। अच्छा बात ला, मैं खड़ी है के चला बैठा, बैठा जाए। अरे तो सासू अम्मा झोरवा यहीं धई दिया, और वही मुठवा में ले रहा दिया, और खुरपवा से मारी मारी बैठा चला जाए दुई दाना। ए, चिन्ह खींचे बाटे, ऐ चिन्ह पर की बैठा चला जाए। चला सासू अम्मा, आधे में उर्द बैठाए के, आधे में जोन्हरी बैठाए के, और तब के वही जोन्हरिया के बगलिया थोड़ी छोड़ दिए, और वही मनी खीरा बैठाए दिए, काकड़ी बैठाए दिए, लौकी बैठाए दिए, कोहड़ा बैठाए दिए, और उ का कहत ही, लोबिया बैठाए दिए, और सरपुतिया बैठाए दिए, नेनुआ तरोई बैठाए दिए, सब वहीं फरी जाए, वही जोन्हरी एक पेड़वा पर चढ़ के फरे। अब ये से मजा आ जाए, मंडी ले ले जाबे, हम ही जाब, सासू अम्मा हम ही जाब मंडी बेचे। अरे दुल्हनिया पहिले फरे देती, तू ही नहीं जाए बेचे, हम कहाँ जाबे पुरनिया मनई? हाँ, नहीं तो कहूँ गाड़ी वाड़ी पे चढ़त रही, गिरी अब टूटिन टाटिन जाई, तू ही जाए बेचे। मोटका ललका रही है, खाना पीना अपन बनाई है। हाँ, तो हमारे सब भाई सरसों काट के खेत जोताई के और जोन्हरी बैठाई लिया था, उर्द बैठाई लिया था, नेनुआ तरोई बैठाई लिया था, सरपुतिया बैठाई लिया था, कद्दू बैठाई लिया था, लौकी बैठाई लिया था। हाँ तो भैया, भौजी, बड़की जीजी जे वीडियो देखा था, तोहरे सब भाई जल्दी जल्दी सरसों गेहूं काटी काटी सब जने बोई दिए जा खेते में। हाँ, नहीं तो एतना दिन खाली रहती 2-3 महीना, ओतना दिन में जोन्हरी तैयार होइ जाए, उर्द तैयार होइ जाए, और सरपुतिया सब्जी तैयार होइ जाए, कोहड़ा तैयार होइ जाए, लौकी तैयार होइ जाए, सब फायदा उठाई लिया जा, 3 महीना खाली रहे खेत। हाँ, और का, जब खाली रहे तो काहे का चूकी चूका हुए? भरा तो सब जने भाई तेरस कइके बैठा लिया जा अपने अपने खेते में। हाँ, नहीं तो का करे, केहू के मांगे जाए, का करे, खरीदे जाए, अपने खेतवा में बैठा लिए। अरे बड़की जीजी, हाली हाली बैठाई लावा, हाली हाली बैठाई लिया, चला गेहूं काट लिया जाए झटपट। देखा तू रोज बादर हुआ था, और दिल्ली में पानी बरसत बा जाए, दिल्ली में पानी बरसत है तो जान लिया अपने सबके हियाँ बरसत है। हाँ छोटकी फुराए, जब जब दिल्ली में पानी बरसत है, तब तब अपने सबके हियाँ बरसत है। देखियो, उन्हन बीचे पानी बरसा रहा है, दिल्ली में बरसा रहा, तो अपने सबके हियाँ बरसी गवा रहा। अब देखा, ऐसा है तो मनई भर रहा था, गेहूं और सरसों एकदम काटब, दाउब, पीटब, ओसाउब लगाए बाटे। अब अदर रोजे हुआ भाई करत है, चढ़त है, कजरी लागत है, बहिनी घड़घड़ात है, तुम्हारे डर के मारा का करे सब, सब जुटा है अपन। अरे जल्दी जल्दी बैठा दिए, चल अपने सब चली काट लिया जाए गेहूं आज फरहर बा किंची। काट वाट के हाली दाएं वाएं के छुट्टी करा जाए, भवानी की जाए फूंका पड़े हैं नहीं तो। बैठाई लिया मोटका जोन्हरी धीरे धीरे। हो देखा सासू अम्मा है, हो देखा। छोटका बैठाई लिया जोन्हरी धीरे धीरे, बैठाई लिया उरदा धीरे धीरे। हे बड़की जीजी बैठाई लिया लौकी धीरे धीरे। हे सासू अम्मा बैठाई लिया खीरा धीरे धीरे। हे पतोहिया बैठाई लिया सरपुतिया धीरे धीरे। बैठाई लिया ललका मिरचा धीरे धीरे। अरे बैठाई लिया, अरे बैठाई लिया छोटका हो लौकी धीरे धीरे, बैठाई लिया बड़कऊ हो कद्दू धीरे धीरे, बैठाई लिया, हाय हाय, बैठाई लिया सासू तरोई धीरे धीरे। चला बैठाई लिया का, चला अब गेहूं काट लिया जाए। ये का झोंका मा, अकाध खेत काटे जाए। हाँ बड़की जीजी, चला गेहूं अकाध खेत काट आवा जाए। ई बात या कि पतोहिया हमार बहुत करतबी है। चला भाई बच्चे, चला, तोहरे सब काटबा, तो पाछे पाछे हमहू लागी रहब, हमहू थोर थार काटब। चला, चला, अकाध खेत तक काट जाए, लगा तो लागी जाए आज, और बिहान कटे और परव का कटे, ओकरे बाद बांधा जाए, ओकरे बाद ट्रैक्टर वाला के दावा जाए, और तहला के हरी लौकी, कोहड़ा, सरपुतिया, खीरा, काकड़, जोन्हरी, उर्द सब जाम जाए। अवारी दावा जाए, भूसा कूसा ढोवा जाए, तहला का फुलाए लागे कुल। आ का पूछे के बाय पतोहिया, मजे से निराय दिया जाए, सींच दिया जाए, फरे बढ़िया, बड़ी बड़ी काकड़ी होए, बड़ा बड़ा खीरा होए, और बड़ा बड़ा बाली लागे भुट्टा, और लई चला जाए, काटी काटी खावा जाए बढ़िया, पक्की खाए चाहे कच्ची खाए, ककरिया मान लिया कहा था, चाहे कच्ची ककरी खाए, चाहे पक्की ककरी खाए, और चाहे ककरी के सब्जी बनाए के खाए, चाहे ककरी के सलाद बनाए के खाए, और भुट्टवा तैयार होइ जाए पहले, अपने सबसे पहले बैठे बाटे, तो बाली चाहे चुरई के खाए, और चाहे भूज के खाए, और चाहे पकड़ लिए तो लावा के चबाए। और नाही बहिनी, लावा खावा ना चबावा जाए, भैंसिया खवावा जाए, वही भैंसिया के मारा तो ज्यादा तेरत करके हम बैठवाए हैं जोन्हरी। चला चला, गोहूँ काटे चला जाए। अरे मोरी माई रे माई, यही तो कुल घर इनके बटुरा है। आ चला हमहू बैठाए आए न कौरी भूज के, उर्द जोन्हरी, सरपुतिया, कोहड़ा, लौकी, भाटा, सब चीज हमहू बैठाए दे हैं, सब कौरी भूज के बैठाए दे हैं। हमरो जामी आए, देखी तो अब इनके सब कौन बात कहीं कराथिन, का करे अब जाता है। हम तो कहा था नहीं सासू अम्मा, अरे हंसिया जहाँ धरे हुआ कुल हंसिया बटोरा, चला झटपट गेहूँ काटा जाए। अरे एक खेत दुई खेत कुछ तो कटे, देखत यह ऐसा है कि मनई पन्नी में एकदम अछना बिछना के खेते में जुटाया है। संझा सबेर दोपहर दोपहरिया कुछ नहीं करत है, हाँ। सबेरे से देखा तो संझा ले खेते में मनई देखात है, ऐसा कि ये बादर देख के। चला चला सासू अम्मा, झट्टे पट्टे हियरा हंसिया बटोरा, चला काट के आवा जाए गोहूँ। अरे दुल्हनिया तो पानी वानी पी लिया, हम जात हन, कहाँ कोई धरे आई हंसिया बजाई, ओ हियर के हंसिया उतार के ले आई, आ पानी वानी पी लिया तारे सब। अरे हाँ सासू अम्मा, काहे से कि हमरे सब का पानी पिए ज्यादा जरूरी बा, तू पुरनिया मनई तू ना पीबू पानी। अरे तोहरे सब पनिया पिया, आवत है ना हंसिया लेके, बे हमहू पी लेबे एक लोटा पानी, तो चला जाए काटा जाए फिर अपन। अरे मोरी माई रे माई, क्या ना कहता झटपट कुल सरसैया काटी लिहिन, भर्रा से जोताई नी, भर्रा से बैठाई लिहिन। अरे मोरी माई रे, अब जाता है गोहूँ काटे, हम तो भाई यही बेहवाला एकदम होई जाती हैं। आ एकदम चैत लाग बाय, हम काव करबै करी, हमरे तो वैसे हरहन से धई लिया बाटे काम करत करत। आ यही से वाले वही परदेसवे में रहा, भवानी की जाए फूंका पड़े। हाँ, खेती बारी वही रहत रहे ना, अपन आराम से सबेरे उठी, नहाए धोए लिए, खाना बनाए लिए, खाए लिए, उहे झाड़ू पोछा कर लिए आराम से, चाहे जेकरे घरे जाई बैठी रही, उठी रही, अपन वाली रही, टीवी देखी। हाँ, नहीं तो हाँ, नहीं अपने मुड़े पर दिया भरे का बोझा लादब। चलिए वही खेते, खेत जोताई, बोआई, काटी, पीटी, दाई। अब का करबै करी, जब अलगे कइ गए हैं जेठान जी, तो कराइन का पारे। चला हम अपने पतोहिया का बिटिया का बलाई लिए, आ जाई हम गोहूँ काट लिए। इनके सब जात हैं भाई, बनवारी कमाई जाती हैं काटे, यही हम चली जाई, बलाई के लइके के डहरा उनका। चला, चला, झटपट काट आवा जाए, कम से कम एक खेत, दुई खेत काटा जाए। अब धीरे धीरे कटबै करे, रोज के रोज ओरावे तो करे, हाँ, नहीं तो। अरे सासू अम्मा, आवा का होई गवा? आ जोन्हरी बैठाया आवा गा, उर्द बैठाया आवा गा, कौरी भूज के, काकड़ खीरा बैठाई दिया गवा, आ साग सब्जी बैठाई दिया गवा, कोहड़ा लौकी। अब का होई गवा? अरे पतोहिया का बताई, अरे वहीं के वहीं गई रहे हैं, हम कहन देखी इनके सरसैया पीटत हुए तो अपने पीट ली। और जाने दुल्हनिया, और बनवारी कमाई चली गई, सबका लेके गोहूँ काटे, गोहूँ काटे पहुँची गई, कुली बैठाई ली, गोहूँ काटे चली गई। अरे माई, फुरै बड़की अम्मा चली गई गोहूँ काटे। हाँ बिट्टी, फुरै चली गई गोहूँ काटे, सब गई, काहे से हम वहीं खड़ी रहन जाए के, तो सब जनी बतलात रहीन, कहत रहीन कि चला गोहूँ काटे के आज लगा लगाई दिया जाए। अब बादर हुआ तो बाय, और दिल्ली में पानी बरसत बाटे, कहूँ फोन आए रहा, और यहूँ पानी बरसे, चला गोहूँ काटी वाटी के बटुअरी लिया जाए, ट्रैक्टर बलाई के दाई लिया जाए। गई नी काटे सब, कब्बई न गई नी। ता सासू अम्मा का भवा, चला अपने सब काटा जाए। हाँ, पतोहिया उहे त हमहू कहती रहन है, लेकिन हमरे त थकाई लागी जात है। अया भाई गया दौरी सरसों काट के लावा गया का छापियो छुपियो, थोड़ी सुहताने ना हम, और बिया कौरी भूजियो, और गवा गवा हुआ खेत जोताई के बैठावा गवा कुली। अब दौड़ते आए ना देखेन, कहत रही सब जने जुटा रही, हंसिया लइके कहीं चला काटे गोहूँ, बन के गोहूँ काटे चला गई। अरे कब्बे न गई काटत होइहैं, आधा आधा खेत काटिन लेहे होइहैं। ठीक बा, नाई जाए दे, चल अपने सब काटा जाए। खाना बनाई रहा सबेरवा धरा बा, चला तीनों जनी काटा जाए, रतिया तक का बहुत काट लिया जाए। आ दुइ तीन दिन में, चार दिन में काटा जाए, का करे? हाँ, नहीं तो मनई तो नहीं मिलते, ये साइड सब अपने में जुटा है, मनई तो नहीं हेरे मिलते कि मनई लगाई लिए, कटाई लिए। हाँ, नहीं तो एक ठी ट्रैक्टर चला बाकी तो ओसे कटावे, लेकिन वही ट्रैक्टर से पैसा लागत है, हम छितराई दिया था खेतवा भरे में। नहीं बिट्टी, ट्रैक्टर वैक्टर से नहीं काटे लायक रहता, वैसे छितराई दिया था खेतवा भरिया में। वैसे बढ़िया बा, चला अपने सब काटा जाए। अरे एक दिन में ना कटे, दुई दिन में ना कटे, तीन दिन में ना कटे, चार दिन में तो काटिन डारा जाए तीनों जनी। हाँ, नहीं तो कवन काहे गोरू बछरू है, कोयर पाती करे के बा। हाँ, सही तो लागे बाटे, अपन मेहनत करके काट लिए, बादर बुनी हुआ भाई करा थे, काट के दाए के घरे धई लिए, पहर बात छुट्टी छुट्टी रहे। अरे दुल्हनिया, तई तो हमहू से कमजोरी है, वही के मारा हम कहन, अब हमरे थका लागी बा, तो हमरे दुल्हनिया के थका लाग गई हुए, वही के मारा हम कुछ कहती नाई रहन। चला, चला, जब तू ही नहीं हिम्मती बांधे यहाँ, तो चला हमरे सब चल थई। चला भाई काटा जाए, आ सब ये साइड कटाइन पे तो उतारू भा है, केहू सरसों काटत बा, केहू गोहूँ काटत बा, केहू चना काटत बा, केहू केराव काटत बा, सब कटाइन पीटे पे ये साइड उतारू भवा है। चला, चला भाई, अपने सब चली काटे। चलिए, हंसिया हँसिया पकड़ा, झटपट चला पहटा लगावा, काटा जाए हाली हाली। ए हरिया से लगा लगा, वो की होवइ ना ऊपर से। अरे सासू अम्मा, काटे के बा कुली, चला, चाहे हरिया लगा लगावा, चाहे हरिया लगा लगावा। आ यहीं से बैठी जा, पहटा लइ लिया, आ पहटिया लिया, चला काटत चला। हम तो भाई पहटा पकड़ ली है ना, बैठ गए हैं। हँसिया लगाई गए ना, बैठा जा, तोहरे तो फटाफट। अरे हे जीजी, हमहू पहटा लगाई ले है। चला हाली हाली भरभराटी काटा। हाँ तो भैया लोग है, भाभी लोग है, और बड़की जीजी लोग है, आज के वीडियो बस यहीं तक का बा। आज हमरे सब आए हैं गेहूँ काटे। और बादर बहुत तेज हुआ था ऐसा इतने, वहीं से हमरे सब कहन लगा गेहूँ काट के डाल दिया जाए। हमरे सब आए हैं गेहूँ काटे। हाँ तो अब आज के वीडियो यहीं तक का बा, मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। जय राम जी की, जय राम जी की।